का बताई यार, बड़ा जिए का आफत यह है, मन एकदम मार उठा है। काहे मन मर गया बा? आई तोहका काहे मर गया है? अरे बतउबे त। सुन पउबे? हाँ, सुनब काहे ना। ले, कहत यह सुनब काहे ना? अबहीं कहि देब तो फिर भाग जाबू घरे में। हाँ, अबहीं कहि देब तो घुस जाबू घरे में। का बताई, अब जिए के सारा आफत यह है। अब का बताई, कोनो हल निकारे के पड़ी एके। और भाई। हाँ भाई। आवा, और बतावा। ठीक। बैठा यार, बैठा, ऐसे ही बैठा। ले, बैठ गया तू। और बतावा। ठीक है, अपन बतावा। हमार का बताई, अब हमार तो पूरा मूड खराब होइ गया है। का मूड खराब होइ गया तो? का बताई भाई, अब बड़ी समझ ला समस्या में ही। जिउ ऐसे लागत नहीं, पूरा ऐसे मन एकदम ऐसे मतियान है। काहे ऐसे बर्रात यार तू? का बताई, बतिये कुछ ऐसे है। बतउबे पहले। अरे कैसे बताई? ना बतउबे तो हमका कैसे पता चली? बताई? हाँ, बताए दे। बताई दी? अरे यार, काहे जोश में आवत है भाई? बताई दे अब। हाँ, बतावा। चला, बताई देते हैं। भाई यार, बियाह परा रहा भाई किहाँ। हाँ। जनता ही है तू। हाँ, जान गए, हम समझ गए। वीआईपी, वीआईपी सढ़ुआइन आ रहे सब, एकदम मजा एकदम आवत रहा, पूरा एकदम जिए में हरियरी आई गई रही। सही? हाँ। एको को पकड़ा नहीं का? पकड़े वाली बात कही दे फिर। ललबान रहबे कहा था पकड़ा। अपना खुदे ललबान रहबे आगे आगे पकड़ा। मौका देबे तब पकड़ा हुआ का पकड़ा। पिछड़ गया तो का मतलब? पिछड़े की बात नहीं है यार भाई। हाँ। अब भाई, अब देखा, सब बात यह है। हाँ। देखा यार भाई, अब तुहू समझ ला अपने हिसाब से, अब और का। तो हम अपने हिसाब से ही, तू अपने हिसाब से लहावा। त फिर यार लहा, सढ़ुआइन तो आटिन। तो सढ़ुआइन आटिन तो हमरो सढ़ुआइन आटिन, तोहरो सढ़ुआइन आटिन। नहीं, नहीं, ये समझा ना। अब देखा, अब तुहार बियाह हुआ होइ गया है, दो तीन ठे लड़का हुआ है। कुछ तो यार ख्याल करा करा। अब हमार सबे अब देखा, यंग एकदम बॉडी है, देखा एकदम पूरा ऐसे, मतलब पूरा 46 इंची के ऐसे सीना है, ऐसे खड़ा हो जावे, ऐसे आगे तान के ऐसे गिर पड़ी है सढ़ुआइनियन सब आए के, समझा था कि नहीं? अच्छा, गिर पड़ी। रुका, रुका, तोहका दिखावा था, ये देखा चश्मा उश्मा रखे रही, देखा, देखा, देखा। ये देखा, देखा पहले। अब अगर ऐसे चश्मा उश्मा लगाई निकरब, हाँ। ऐसे अगर कैमरा वैमरा के सामने आइ गए कहूँ, अच्छा। तब बतावा, तोहार का सब जने के, दोनों भाई हुई के अपने। अच्छा। समझ ले, जितनी सढ़ुआइन हैं, सब ऐसे गिर पड़ी। अच्छा, वैसे तो कबो कबो लगबो करते जैसे धोबी के जुलाहा का, गधा जुलाहा। फिर यार, भाई, आओ, बच्चा। हम तो का बताई? हमारे चश्मा लगाओ, डांड हो जाई पूरा। अच्छा। देखा। अच्छा, धोबी के जुलाहा कहा थी, धोबी के गदहा कहा थी? चाहे जौन कहा तू सारे के। पहले ई समझा, पहले तू, एस कभौ सढ़ुआइन के सामने जी के हा। अच्छा। नहीं, पूरी बेइज्जती हो जाई। समझा था कि नहीं? हम समझ गए, समझ गए। हाँ, चला, अब बतावा, यही बरे कही लबर लबर ना करा करा ढेर के तू। मारबे अपना काम नाश करबे हमरा। हम काहे के नाश करी? अबहीं भौजी कहत रहिन कि आवा बताउआ, बताए नहीं उनका यही बरे हम। अबहीं हम जान जाते कि तू लल्लोबान रहत है, यही बरे बताए नहीं उनका हम। हो सकत है सेट ही कराए देती तो। हाँ, सेट नहीं, सेट करौतीन का? इतना दिन से कहत है सेट कराए दे, कराए नहीं पाइन, अब सेट कराई हूँ। अरे तोहका पहले उनका पटावे के पड़ी, भौजी के। सही? और का? पटाए ले। पटाए ले, भौजी के पहले पटौबे, तब ओकरे बाद। अरे भाई, हम पटाई लेब। हाँ। पहले समझा, सढ़ुआइनियन का कहिन। सढ़ुआइनियन से बात भई है, ऐसा नहीं है। गए रहिन बराती सढ़ुआइनियन। हमहू रहे जब तू झगड़ा कइ ले रहे, पता है कि नहीं? झगड़ा नहीं करे रहे, हाँ। बात होत रहा डिबेट तगड़ा वाला एकदम, कैमरा के सामने, बराती में कैमरा में आऊ होई उ। हाँ, आए तो होई। हाँ? जान दांग नहीं, सुना पहले का कहेस। हाँ। कहत यहाँ कुर्सी पावत नहीं रहिन, छटपटात रहिन ऐसे क्योंकि ना, तो बैठा रहे हम सबे। कहत यहाँ, कहानी बड़ा बड़ा चूतल लग बैठ गा सब जने, हम सबे खड़ी यही। अब बतावा, हम इतना ही कहे हैं। तू इतना ही कह के बस कैसे करता? इतना ही कहे, का कहे सुना। हाँ। इतना ही कहे है कि भाई अब का बताई, अब तौल ल केकर बड़ा है। अच्छा, तू बेशर्माई के हद पार कइ दिया। एमा बेशर्माई का? अच्छा, वो कहिन कि तोहार भारी है, हम कहे आवा तौल ल केकर भारी है। वो तेरे जुइयो तो ना रही हुई। अरे भाई, जैसे उनका है वैसे हम कह दे। अब इतने में उनके मिर्ची लग गई, छेउक गई वही, पूरा ऐसे छेउक गई, तो लाल हो गई। तब तो समझ ले एकदम बिजली गिरा दी, पूरी बिजली गिर गई सब सीना पे ऐसे एकदम हमरे। और समझा? ओकरे बाद हाँ, समझ गए हम, समझ गए। समझा? समझ गए, बिजली गिरी। ओकरे बाद यार, अब जब से चली गई है, समझ ला मन नहीं लागत है यार, का करी? चला साइकिल से जो है, फिर घूम ही आई। साइकिल से घूम ही आई? और का? साइकिल से? और का हुआ तोहरे, हमरे तोहरे हवाई जहाज आए का? उन्हन छोड़ा, अब गईन, गईन। चला जाए। अब एकर बतावा, ई तोहार जौन सढ़ुआइनिया है, हुआँ वाली, जानता है नहीं, कहाँ वाली? कहाँ वाली, हमका नहीं पता है। अरे, उ बम्बई वाली यार, जौन वीआईपी है, दाँत लिया रहे, बैठा रही, इहे डर रहा, इहे। अच्छा। इहे डर रहा। ऐसे हमार ओकर ऐसे डिबेट होत रहा, मन पूरा ऐसे गदगदा गया रहा, पूरा समझ हमार टनटना गया रहा, मिजाज पूरा ऐसे टनटना गया रहा यार। का समझा? तू बतावत ही ऐंठत बर रहा था काहे बरे? का बताए, पूरा हरियरी दौड़ जात है ऐसे नाम ले सढ़ुआइनियन के तब। इतना ना ऐंठ बर रहा कर, नहीं तो बेइज्जती हो जाई हमार। केथक बेइज्जती होई? तू ऐंठ बर रहा खाते, ऐंठत बर रहा, गिर पड़ बे। काहे गिर जाब यार? काहे गिर जाब? ऐंठत बर रहा कहीं मा का खा ले है जौन ऐंठत बर रहा है? ले यार, इनका हम कुछ बताई थी, तेरे हमारे बेइज्जती करे लागत। ऐसे, ऐसे का? अरे आराम से बताओ करा, ऐंठा बर रहा ना करा, करा ना। यार तोहका अब कुछ बताए, तू हमारे बेइज्जती करे लागत। अच्छा, है। तोहर बेइज्जती नहीं करा, तो हमार भाई है। सुना पहले, अब सुना पहले। हाँ। चला आवा, ओके सढ़ुआइनिया के नंबर उम्बर दे यार, बतियाई बात होए पूरा एकदम तगड़ा की तू बात। कल ऐसा करा, कल अपनो लोग साइकिल उठाई, सीधा जौन है ना, वहीं चला जाए। बम्बई चलबा साइकिल से, बम्बई रहत हूँ, साइकिल से जाबे बम्बई, बतावा। अरे चला बे यार, धीरे धीरे चला, पहुँच। पगला ना का, जीव दे का है का सढ़ुआइनी चक्कर में? हटा, तू बेकार है। मेहनत के हटा यार, तू जा बस, हटा, तू एक सढ़ुआइन ना फंसाए पाबा, ना फंसावे देबा, हटा। यार। हटा, हटा, बेकार है।